अरे हो लेव यार, एक चीज तो भुलाइन गएन, मिठइया नाहीं लिहन। बस साढ़ू भाई कहे कि हमरे घरे आए, मिठइयो लेके नाहीं आए। चलो हटाओ, भुलाइ गएन तो भुलाइ गएन। साढ़ू भाई का करत हैं हो? सारे कहिया बालू गिट्टी भेजवाइन नाहीं, ये पता नहीं कौन मेर दुकान खोले है कि इनका एको लेबर काम में पउतइ नाहीं है। साढ़ू भाई जय राम। जय राम। और भैया? बढ़िया है हाल चाल, का बनवावत हो? अरे हाय, कर्जा लेकर थोड़ा कहना टीना उना धराई दी भैंसियन का नदवा खत्ती। अच्छा, तो ये पिल्लर लगवाइबो का? हाँ, हाँ, पिल्लर डारा। तो ये कर्जा लेके बनवावत हो कि नगद? अरे कर्जवै लिहन बाबू, जानत हो पैसा वैसा हमरे कहाँ है। हाँ, वो तो बतिया सही है। तो मतलब एप्पा छत लगवाइबो कि टीना धरवाइबो? नाहीं, नाहीं, टीना उतना पहुँच नाहीं है ना छत भरे का। अब ओम्मा देखो भाई, सेटरिंग लागी, फिर और लागी, का बोलत है, सीमेंट, सरिया, तो उतना पैसा कहाँ हमरे? अरे, अब कम से कम मतलब 2-2.5 कुंटल तो सरिया लाग जाई। तब अब मान के चलो 2 लाख के खर्चा देने में बैठ जाई, और जो टीनवा धराई देबे तो 20, 25, 30 हजार में निपट जाबे। नहीं, नहीं, सही है, कम दाम में बढ़िया काम हो जाई। हाँ। तो भैंसिया कई ठो राखे हो? भैंसिया तो दुई ठो राखे हन बाबू। ब्यान ही? हाँ, हाँ, बच्चवा दिहिसि, पड़िया दिहिसि। अरे, तब लाई तो खिचड़ी खाई लियो। नहीं, खिचड़ी हम नहीं खाई थे भैया, खिचड़ी से हमरे एलर्जी हो जात है। अच्छा, तो कौनो काम रहा? काम ई रहा कि जैसे परसों तोहरे लगे फोन मिलाए, नाहीं उठायो। अरे बाबू, अब वही कमवा करती फोनवा मिलाई थे भैया। कवन कमवा? अरे भुलाई गयो। अरे बाबू, बतइबो तब तो याद रही। जाना तो यार, इतना बड़ा बात साढ़ू भाई, तू कैसे भुलाई गयो बाबू? आज 15 दिन से लड़का से फोन लगवाई थे, अपनो लगाई थे, तोहरे सढ़ोइनो फोन लगावत ही, लेकिन तहार फोन नाहीं उठत है, तो हम कहेन चली घर ही मिल ली, भेटाई ली। सीधा सीधा बताओ भैया, पैसवा के बात करत हो ना? हाँ, उहे पैसवा का, जौन 50,000 आपका दिहन रहा, हाँ। मजबूरी में यहाँ। हाँ, हाँ। तो भैया, हमहू लड़का का बियाह ठानेन, 15 दिन बियाह बचा बाटे। अरे तो बाबू, तू टेंशन काहे लेत हो? 15 दिन बाद आओ, पैसवा हम दे देबे। तो 15 दिन बाद बिहावा है, तो फिर 15 दिन बाद पैसवा दे के का करबो भैया? अब तू मनते ही ना हो, हमरे लगे समयवा ना है, जानत हो, उधार लेके यह कुल कराई थे थोड़ बहुत। तब भैया, जैसा उधार लेके कराओ तो वैसा हमरो देखो ना, अब हमारा काम मूड़े प आइ गवा है, 50,000 कम रकम होत है, 50,000 में तो हमार टेंट के पैसा होइ जाए, वहीं बबर्ची के पैसा दे देबे हम। बबर्चिया कहाँ के बनवाया हो तू? अरे बबर्चिया कहूँ बनवाएन भैया, लेकिन पैसवा के इंतजाम करके हमार आज या कल यहाँ भरे में दे दियो। ई नाय कहत रहे ना। हाँ। जैसे अपने आस पास का हुआ तो हमार बहुत व्यवहार है उनसे सबसे। सब लखनऊ का बबर्ची हुआ, हुइयाँ के ना हुआ, क्योंकि बिटियावा जौन अपने बिटिया के बियाहवा करित है, हाँ, हाँ। बहुत बड़े घरे करित बाटे हम। अच्छा, कौने गाँव करत हो? वाह, हुआँ गोंडा के आगे हुआँ का बोलत है यार, बुढ़वल। अच्छा, और लड़कवा भैया पढ़े बढ़िया है, खेत बारी है कुछ ओकरे? लड़कवा सॉफ्टवेयर इंजीनियर है। अच्छा। हाँ। और खेतवा बरिया? खेत से हमें का मतलब है, सॉफ्टवेयर इंजीनियर है, तमाम रुपया वैसे वो कमात है, लाखों रुपया महीना छापत है। नहीं, नहीं, खेतवा जरूरी है बाबू। अरे अब ओकरे पास पैसा है, दुनिया का रोडे पे जमीन लिखवाए है, फिर ओकरे बाद में खेतो बारी है, तो और हमें काऊ चाहिए? हाँ, बतिया तोहरो सही है, मतलब कमात होबे करी 1.5-2 लाख तब तो। अब 2 लाख, 2.5 लाख ओकर महीनवा का बच जात है। अरे बाप रे, ओकरे और छोट भाई वाई ना होई एको? अब छोट भाई कौन पता है, एक मिला है, लेकिन पढ़त बाटे अभी। हम कहत रहे ना हाँ। कि अरे उनके काका के बिटिया कराई दी, कहत रहे। अब भैया ककरो बात छोड़ो, पहले हमें ई बताओ यार, पैसा देबो कि नाहीं देबो, एका बताओ। अरे बाबू, जब ना है पैसा तो कहाँ लाई दे दी? अरे यार, ऐसा कैसे ना है यार, जब हम तहार काम रहा तब आई का हमरे मुहारे पे घे घे करे रहे हो यार, देवे ना रहे, लेकिन हम दई देन कौनो मेर के। अब कहो तोहरे खातिर जाई गांड मराई ले आई कहूँ से। हाँ, दे तो दी। गंडिया मराई लाओ, दे दो, लेकिन हमें दियो भैया पैसा बा। अरे तो बाबू कहाँ से ले आई यार, 50,000 छोट रकम यार, वही बीच में है, तू घर बनवाई लो, ऐसे कह के हमरे पैसा ना है, तब हम कुछ ना बोलेन कि चलो हमरे पास काम ना है तो का करी पैसा अरे लेके? बाबू, नात बात दुकनिया खोले सरिया सिरमिंट के, तो दई दिहिन कहिन बनवाई लो। तहार एको काम रुका है पैसा बगैर? बाबू, जब तू कहे हो, जब तोहरे कहे पर खड़ा होइ गए ना आई के हम। हाँ, तो खड़ा भयो बाबू, मानी थे तहार बतिया, हाथ जोड़ी थे, जब पैसवा होई तो हम अपने आई तोहरे घर पहुँचाई देबे। बस 2 साल से तू कहा तो होई तो भाई, वही बीच में कहो गन्ना बिकाई तब दई देब, गन्ना बिकाई तब दई देब, गन्नो बेच लिहो, गन्ना के पैसा खर्चा होइ गवा, लेकिन पैसा हाथे में हमरे ना आवा। 10, 20-20 हजार कह के दिया होते तो खत्म होइ जात। दिए तो रहन 10-10 हजार हम, तब तहार बप्पा कहिन कि भैया ई फुटकवरिया ना दियो, ना ई उम्मा जान ना मिली, हम्मे दियो तो इकट्ठा दियो। तब कहाँ लाके इकट्ठा दे दी, तो तू ही बताओ। इकट्ठा देते तो कोनो काम होइ जात। अब सही बात है, 10-10 हजार, 5-5 हजार देबो तो खर्च तो होइ ही। तो हम तो देते रहन, अपने मलकिन से पूछो, 20,000 एक बाजी लाया ना, कहिन नाही, हम्मे दियो तो 50 सीधे दियो। अब 50 कवन मेर अब भैया देखो साढ़ू भाई, पैसा हमार ना देबो तो भैया बगत जाई, क्योंकि हम 40-50 हजार करती अगर बेइज्जत भएन अपने मुहारे पे यहाँ, तो भैया हमसे बुरा केहू होई नहीं। अरे बाबू, 50,000 खातिर के बेइज्जत हो जाते आजकल के अरे यार, शादी ब्याह में 10 रुपया घट जाए तो आदमी बेइज्जत हो जाते हैं। यहाँ इतना मुठा भात अगर कम पड़ जाए तो आदमी बेइज्जत हो जाए, तो कहतो कि 50,000 माने का हुआ था? अच्छा बाबू सुनो, हाथ जोड़ी थे, बार बार पकाओ ना, चलो चाय पानी पी लियो, गुस्सा अरे चाय का मारो गोली यार, हम यहाँ तोहरे यहाँ चाय पिए ना आए ना यार। फोन मिलाओ तो तोहे सब ना फोन उठाओ। वही दिन मिलाए लड़का का फोन पकड़ाई दियो, कहि दियो बप्पा गए हैं कहूँ दूरे, पता नहीं कब अइहैं। अरे भैया, जब लड़कवा मोबाइल लिहा रहा यार, तब कौन मेर कहा तो तू उल्टा सीधा हमरे ऊपर इल्जाम लगावत है, मतलब चोर हन हम ना? चोर तो हइये हो यार, बेईमान हो तू यार। अब तोहरे अकाउंट चेक कराओ तो 1,50,000 तोहरे अकाउंट में निकसी। लियो, चेक कर लियो ही लागी। हम का करे चेक कर लिया यार, हमार पैसा दियो और हम कुछ नहीं, जैसे नहीं भैंस खोल के हाँक दियो, हम बेच लेबे भाई। ना भैंस हाथ ना लगायो, वो हमरे बाप दादा की निशानी हुए, समझो? बाप दादा की निशानी हुए, ऐसे चन्नी घारी बनवावत हो, ऐसे या एक पिल्लर ऐसी गड़वाए हो, तो एक ई मकान बनवाए डारे हो, वह दे दू ठो भैंस खरीद राखे हो, उहे बेच के दे दियो हमें यार। नाहीं भैया, भैंस हमार नाहीं बिकात ही। और एक काम करो, अगर ज्यादा गर्मी देखइबो ना तो फिर ठीक ना है ब्लड प्रेशर। तो ठीक का ना है यार, हमार पैसा दे दियो, हम कहते तोहरे मोहरे जिंदगी मूते ही नहीं बा यार। तो के कहा थे तू मूतो भैया, ओका खत्म शौचालय बनवा है ना, उम्मा जाओ मूतो। अब देखो हम मतलब तोहरे घरे खड़ा होके कॉमेडी नाहीं करित बाटे। तो कॉमेडी हमहू नाहीं करी से, समझो? हमार पैसा दे दो भैया, बाकी आज से हमार तोहार नेवता हकारी सब बंद है यार। हाँ, हाँ, ले, लाइक he लागी अब दिखा दी थे, अब आज से सारे खत्म हमार तोहार रिश्ता। हाँ, तो जा लेके आओ दे। चूतिया नहीं के, पैसा दे दाएं, नानी महतारी मरे लागत ही, और फिर ओकर बाद में लेके दाएं, हाथ फैला रहे, जितने पाओ, जितने धैले। चूतिया नहीं के। इनके मुँह मा मूते, इतना दिन हम पैसा इन्हें दिहा रहेन, तब ना यार, तनी भरे खत्ती भौकाल दिखा लियो, अपन पकड़ो पैसा 50,000। और एक बात कान खोल के सुन लियो, आज के बाद हमरे घर से तहार कोनो वास्ता नाहीं है। अरे यार, तो हमें कौन जरूरत तोहरे घर से वास्ता रखे के यार? हाँ, तो भाई कहता आज से हमार तहार रिश्तेदारी खत्म, नेवता खत्म, हिस्सा कुछ, जवन कुछ रहा, सब कुछ आज से भूल जायो। तो आज के बाद में हमहू घर सोच के आए हैं कि आज या तो पैसा मिल जाए या तो संतुआ कइ लेबे। और तोहरे जिंदगी में तोहरे मोहरे पर राजू पेशाब करे ना आई है। हाँ, तो पेशाब के बात छोड़ो, अब ना फोन हमरे घरे करो, ना हमरे मलकिन के लगे, तो हमार नंबर हिला के तू डिलीट कर दो, हम अपने घरे जाते तहार नंबर डिलीट कर दी। यही लागे हम ब्लॉक करे दी थे, डिलीट के बत्ती छोड़ो, यह लियो। हाँ, चलो, होइ गया नंबर डिलीट। ये बताओ, पैसा तोहरे ऐन वक्त पर हम काम में आए, तो हमरे जब काम पड़ा तो काहे नहीं पैसा दिया था? अरे, तो तोहरे जब पैसा मांगे थे तो ऊपर से गरमात हो, कहा तो नेवता कारी छोड़ दो, छोड़ दो यार। तोहरे इतना तोहरे सब रिश्तेदार हम मुँह दी से बह जाए, छल ले देनी। बड़े आए हुए, पैसा, पैसा चिल्लात हैं। हमार पैसा, पैसा हुए, इनका पैसा, पैसा ना हुए। नेवता हकारी ना करे, ना करे। हम नेवता करे बिना दुबरान जाई बाटे। ए, हले तहार मलकिन ना हमरे बिटिवा का पायल दिहिना, तो यहू लिहा जाओ ना, बादी मा ताना मारे कि दिहन आवन के बिटिवा कहिया पायल हम। हमरे पैसा होई तो हम अपने बिटिया खरीद के पहनाए लेबे। अरे भैया, हंसी खुशी से दीन ना, बरही रहा तोहरे बिटिया बा के तब दीन ना, बहुत दिन पा पैदा भय रही, एका कुल का करती हम ना आए ना, ठीक है? बाबू, ई ताना मारे ना, एका लिहा जाओ ना, बादी मा चार जन से कहबो हमरे मुँह। अरे यार, तू निहायत चूतिए मनई हो, आज तक हम कब्बो कहे गए? अरे तू हमरे मुँह नीक नीक बोलत हो ना, हम ही चार जन से जाबो गौवा मा, ऐसे बक देबो, मरबो हमारी। तो जवन हरकतिया तू अपने मोहरो पास करे बाटे, एका तो जाए कहबे करब चार मनई में। हाँ, तब यहू लिहा जाओ ना, सबसे कहबो यहू हरकतिया का। हाँ, लिहा जाई था यार। बकचोदी। और एक बात कान खोल कर सुन लियो, बार बार कही था, आज से हमार तहार रिश्ता खत्म है और सब कुछ भूल जाओ। भूला है या है, का लेके हम लाड़ चटबे? हाँ, तो चाटबो न करो तू, हम नाई कहित है। और आज के बाद हम तुहई देखी तो तू ऐसे मुँह फेर लियो, हम नाई पहचानित है। और तू हमें देखो तो भैया, पूरे रिश्तेदारी में अगर कहूँ तू नेवता करे अइबो ना, वही जगह पर अगर हम हो जान पाए तो ऐसे हम भाग आइबे यार। ना तो हम अइबे न करब, हम जानब ना कि तुहे अगर नेवता दिहा वाला है तो हम अइबे न करबे। हाँ तो ठीक है, जाओ। हाँ ठीक। बकचोदी ना पियला करो हमसे। पैसा लिहिन हमार कर्जा, और जब हमें काम लागत है, हम मांगे आए तो रिसियात हैं। ये कोनो बात है?